चक्कर में लागा। अरे, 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 अरे। बड़ा चालाक है, का चाहता हम जूठ मीठ खाई? देखा भाई, जूठ मीठ हम ना खाई पाऊ। करावा, को करावा, नहीं तो जा, हम जाते हैं। बहुत यार बेकार आदमी है, एकरे साथे में हम पक्का आज मार खाब, गाँव वाले देख जाइए। ए, अंधरा, मेहमानू का मार देता है। ए, बूढ़ा, आई जाओ, आई जाओ, बूढ़ा, आई जाओ, बूढ़ा, कहाँ गऊ? पकड़ ले, पकड़ ले, कहाँ का लिया होगा? अभी मजा आएगा ना भिड़ू। यह जान ल्या कि पूरा मशरूम पड़ा रहि गया बा। बुढ़िया कहित है, एका मंडी भेजवाए दे, लेकिन कहाँ सुने मियाँ। ये तो जान ल्या, रात में थोड़ा बहुत हमका दिखाई या दिन में रखो ना दिखाता है। आदमी हम चाहे हमका बुरा कहा, चाहे भला कहा। हो देखा, हो देखा, बतावा, कुंभ के मेला नहा जाती हैं। हाँ, तब हिनवा आई कहती हैं हमसे, कुंभ के मेला लागा जाई, नहा जाई। हम कहे जाइए, तीर्थ यात्रा कर लेबू, का करबू? काका। के भैया? हम ही, हम ही। अरे नाम बताओ भैया, दिना के हमका कम दिखात हो राजू। अरे भैया, हम तोहर पड़ोसी। अरे के के लड़किया बताओ भैया? अरे रघुनाथ रहेन ना के रे। अच्छा, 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 अरे हाँ। बेचारे मर गए, जान ले, हाँ। हमारे पक्का मित्र रहेन है। और बतावा। और ठीक है। कैसे आया? हाँ, सही। काका? हाँ भैया। काकी है तोहर बिटिया। हाँ, हाँ। इन्हें माई बिटिया। हाँ, हाँ। वहाँ के मेला नहाए जाती है। अरे वो लिहारी ढूंकाओ जाए, वो हमारे हमसे वही तैला बहस होइ गया सुबेरे से, जो ना कहती हम जाते कुंभ नहाए, मैं कहे बतावा, ई 4 बीघा मशरूम बतावा, इहाँ सुन ले लगाए दे, केकरे ताई लगाए दे। अब आधर माने कि हमका देखात ना, के करे धरे वाला बा, दोनों महतारी का कही है, कहा ना। कहा तही काका? हाँ। सथवा तुहू चला जाता नहाए, आज तक कभो गया नहीं, जिंदगी भर पापे किया है। कुछ ना, ई सब हम कुछ ना मानित भैया, मन चंगा तो कठौती में गंगा। कुछ नहीं, गंगा उंगा जाता नहाए क्या? ना बेटवा, हम जाम ना, का जान ले। एका जान ले बेटवा, अगर तू हमरे परिवार के भड़काया लइके गया तो जान ले हमसे बुरा कोई होए ना कोई, ये का जान ले। हम तोहका बताए दिन नहाए जाती हैं, ओका तू जाना, तोहर काम जाने। हाँ तो जाए वही देखा हमसे बुरा के होए बताया। जिंदगी में एक ही इधर उधर करा है और कभो माघ मेला वाला नहाए नहीं गया। ये जान ले बेटवा, सब होई है, अगर जान ले का बात जात ही हम बेटवा, चला जाए, हम रात नजर सामने, अगर जान ले। बताए दिन का, दिन के तू जाना, तोहर काम जाने। हाँ, ठीक है, भागी जाए बस यहाँ से अब। कहा तो रहे, पन्नी सही लगाई दे, मैं मशरूम में हवा जात बा, लेकिन एक लिहारक नाई पता बाटे कहाँ चला गए। ले पकड़ ले को, कहिए दे दे काका, 5000 दे दे, 6000 दे दे। आई का हुआ बुढ़ौना? बड़बड़ात रहत है दिन भर। का बाटू बूढ़ा? बुहारे के बैठ के। चितई नाई पर रतिया में तो तोहका चोनियारी जैसे देखात है। हाँ, बतावा। और दिन में ना कहत ही जाते कुंभ नहाए। 5 साल बाद कुंभ के नहावन आए बा, हमहू बिटिया जात ही नहाए। और चले को तोहू चला, नाई ती पाप करे लग बैठा रहा, किराए के मरबे। जान लू बूढ़ा, तो जान न दे बूढ़ा का, जान लू आज बाद से। हम जान न दे तो का नाम। काहे ना जाए देबा बाबू? करे हे, कहाथे देखावे ना, तो चढ़त चलावत है, हमरे लागत है। ए बिटिया, ओका जाए ना, ना जान ला, का चली गऊ जाए, सब खोइ जाए बिटिया का जान लू। ए, जब तू मुर्गा मछरी खा लिया था, तू कहा था हम कहूँ ना जाबत, हम ही लोग के जाए दे, हम लोग जाए अपन। हम इनके घर पाप ना करे है, ये पाप करे हैं, तब जाए के जाए ना दे, इनके नरक में करे। सही बात है, बुढ़वा। बुढ़ा, तू रुक जा, बुढ़ा तो जाए ना दे, बुढ़ा। मर जाबे, भले मर जा, भले मर जा। बुढ़ा जाए ना दे, कहा तई 100 बुढ़वा मरा होई, ते ठी आंधर बुढ़वा ते पैदा भए हमरे घरे। कहा तई काका? आ गया, ता फिर आ गया, ता फिर आ गया। बिगड़ा ना काका, कहा तई? हाँ। जात हैं लोग नहाए, हाँ। इनका जाए दे नहाए, और कहा तई तुहू चला, चला। और आंधर मनई है, कुंभ मेला में ऐसे कहूँ बोरिया बिछाए के बैठ जाबे काका, त अंधेरे के बड़ी कमाई बा। हाँ। संझा लेके सही का, वो बोला नहीं, नहीं ए रे। बेटवा, सुन ले तू, एक जान ले, आज तक ता बाप इतना ना बोले रहे बेटवा। 10 बीघा मशरूम लगाए ही, तू का सोचा था कटोरा में पकड़ के भीख मांगी है, बेटवा? तोरे बुद्धि में काज गोबर जान ले बेटवा, तू चला जा। बिटिया, चल नहा। ए, बूढ़ा तो का जान, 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 जान। ये डंड बजाए ते मुंह चल बिटिया। अगर चली गऊ बूढ़ा ना, तू जान ले, सब खोई जाए, बूढ़ा का जान लो। बाबू, तू मुर्गा मछली बने खात पाप करत बैठा रहा, हम लोग तू जा, चले जा, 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 हमका दिखा दे। तू का के लिए हरा चला जा, यहाँ से जान लो। हम जा रहे हैं। तो कमाई का साधन बतावत है, तो तोहरे चर्बी निहारा का चला जा, अपने घरे का जान ले। चला जाया। तू आई जाऊ घरे, बताई है। अरे जहिया से चल गइल छोड़ के हमके, आ जिंदगी भइल दुश्वार हो। जा सढ़ुआइन छोड़ के हमके, भइलू तू त जवान हो। अम्मा दीदी दुन्नो जनी गइन का दी नहाए माघ मेला। आज के हस मौका तब कभो नहीं आई। जब लगाई जीजा लगे फोन, दीदी तुरंत हमरे शक करिए, तुरंत कि का कहा थी, बस का कहा थी, गलतै नजर करिए कि हमार बहिनिया गलतै है, गलतै है। आज तो चली गई है ना, अब लगाओ अपना इहे नैहरे में रही है और जीजा से हमका बतियाए ना देती। अब चलते जीजा लगे लगाओ फोन, बतियाब और उनका बोलौबो करबे। अरे यार, ई सढ़ुआइनिया हमार कहाँ आज फोन करी है? वाह, क्या मुस्कुराहट है। हेलो। हाँ जीजा। अरे का हो सढ़ुआइन, बड़ा दिन बाद याद करू जीजा का अपने। अरे जीजा, हम तो याद करी थी, लेकिन दीदी न बतिया ना करे देती ना, हम फोनवा लगाई थी। बहुते कमीनी तोहरे दीदी बाटे, लेकिन चलो ठीक है। वैसे कैसे याद करू यार? कहा थे जीजा? हाँ, हाँ। अम्मा और दीदी दुनो जनी चली गई माघ मेला नहाए। हाँ, हाँ। आज घर केहू ना रही, कहा थे चला उठिया। ए यार सढ़ुआइन का बताई, इतना बढ़िया तू बात बताया। एक बात बतावा, नहाए वहाए के आई कि ऐसने चला आई? अरे जब टाइम हो तो नहाए के आवा, नहीं वैसे चला आवा। अच्छा, आज लौटी ही तोहरे दीदी हन कि काल हो? नहीं, आज ना लौटी हैं। अच्छा। कहीं तो कि ना लौटबे। चला ठीक है सढ़ुआइन, बड़ी बेर होत है, हम यही कपड़वा में चला आवत ही, ठीक है? ठीक है। ठीक है सढ़ुआइन, लव you, love you, आवत ही। अरे यार, कहाँ गिर पड़े? कहा थे यार, सढ़ुआइनिया से अपनी एक आध कैमरो सेट करौता भाई। अरे यार, हियाँ हमार तो लात लगई नहीं वाली बात, तू अपने चक्कर में लाग हा। अरे, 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 अरे यार। अरे बप्पा रे। तोहका यार, हम पहिले कहे ना कि फालतू के बात ना बोला, नहीं पनौती लाग जाई ना, गिर पड़बे ना, लेकिन तू मारा यार, कमरिया उठावा यार। बड़ा बेकार आदमी है यार, सही नहीं चलाए पावत रहे, हाँ? एक बात बतावा पहिले, जब हमरे एक्कै सढ़ुआइन है तो तोहार 10 ठौरे से बियाह कराई देबे का? हमार पहिले सुना, हियाँ आवा। हाँ। तू टेंशन ना ले, पहिले हमका खाए पी ले दे, ओकरे बाद बचा खुचा सब तोहरे हाथे जाई। आहा, बड़ा चालाक है, का चाहता हम जूठ मीठ खाई? देखा भाई, जूठ मीठ हम ना खाए पाऊ। करावे को करावा, नहीं तो जा, हम जाते अपने। का साला मारब जौन ला, तो भाई सही हो जा, बस चुपचाप चला, बस घरे जाके नाम लिहा ना, तो भाई ये कुरकुर कर जाओ, चल सारे की। कसम से अगर हमार दोस्त ना होते ना, तो हम बहिने लौट जाई। चला। हमारे सारे खींचा फिर चल चुपचाप। अरे रुका, रुका, रुका। का यार, ई सेवरिया में होय तोहार ससुरार? अरे ससुरी का तोहका देखात बा, ई हमार ससुरारे या पूरा ई जौन ई बना है महल ना, हाँ। ये जानत है? हाँ। अरे बुढ़ऊ आन्हर है, फिर भी जानता, 2 बीघा देख ले, एमे पूरा मशरूम बोए बाटे, इतना समझ ले। और चला जल्दी। पहिले रुका, जाए से पहिले हमार सेट करवाए ना, अपने छोटकी सढ़ुआइन से देखा। अरे बेमतलब का सढ़ुआइन, सढ़ुआइन लाग, अगर ज्यादा टिपी टिपी करबे, ये साइकिलिया उठा के तोरे मुँहे बहार के देखा यार, ज्यादा नाटक ना कर। ये सर यार, ये तो लिया एक बार ओवर एक्टिंग करत बा तोका सारे ना। चल, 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 चल भैया, चल। चल था ना चुपचाप। चल, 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 चल। हमरे का गुस्सवाए जिन, नहीं तो अरे यार, तू हमार दोस्त है यार, मुन्नू, चल, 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 चल। मारो, मारो, हो गया। हाँ, चल, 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 चल। अरे यार, ये ज्यादा चिल्ला जिन, वहाँ देख, इधर, उधर, इधर, इधर। का था, का था? वह देख, हमरे बुढ़ऊ, वह देख, बैठा है, वाह। और एक बात बताई देत ही, बुढ़वा हमार आन्हर बा, लेकिन ससुर इतना काने सुनत है ना, नेपाई नेपाई कैसे ना, कि जान ले हमार तोहार आवाज हो सके ओकरे लगे जात होए। लेकिन एक बात बताई देत है, हाँ, हाँ, हम जैसे कहा, वैसे रहा भैया। यही, सुन पहले, यही साइकिल ऐसे खड़ी करते हैं, अतः यही रहे। हाँ, यही और नहीं तो बहुत कर रहा है, तो ऐसे अरे यार, तू टेंशन ना ले, ई टाइम में कहूँ जाबे ही नहीं करबे भैया। हाँ, ऐसे देख, यही ऐसे छुप के बैठे रहे, और जब तक हम निकलब ना घरे में से, तब तक एको चूर मगर मस्ती करे, तो घरे चल के तोका बांध के रस्सी मार के टांगा चढ़ा दे। ये रुक, हम जाते हैं। तू इतना हमरे पर भरोसा नहीं करत है। भरोसा, ये रुक, हम जाते हैं, ठीक है? के हमरे घरा में आइके घुस गया? अरे यार, सढ़ुआइन, हम तोरे जीजा ही यार। आई ही पैरवा में सटक के गिर पड़े। हाँ जी, तू केस ऐसे गिर पड़ा था? सही चलऊ नहीं पहुँचा का? मैं कहा थे सढ़ुआइन, केस बुलाऊ यार? अरे दीदी चली गई है नहाए ना, तो मौका मिला तो हमके लगाई दी फोन, जीजा के बुलाई ले। अरे सढ़ुआइन, विश्वास कइले तू हमरे लगे 25 दिन फोन नहीं लगाए रहू। हमरे नींद नहीं लागत रही, जान ले सढ़ुआइन। काहे का हमरे नींद लागत रही का? बस अपने दीदी से हारी रहे हैं। यही जब देखा तब आज ठिकान डाले रहा थी, फोन ओन लगवा देबे नहीं करती। अरे यार, एका हम का कही, एका कहे रहे, हमसे कह गवा कि बस ऐसे ही ठाईं रहा, हम आवत ही। 1-1.5 घंटा होइ गवा, अबे अउबइ नहीं भवा, पता नहीं का करत है। अब बतावा, अब गाँव वाले देख जहीं, तो कहूँ हम इनके गाँव में आई ही, कहूँ इनके ससुरारी हुला ना जाई। एक काम कर, हाँ। ई का मगजमारी चलत है हो? हाँ? कोनो बात नहीं है। बहुत यार बेकार आदमी है, एकरे साथे में हम पक्का आज मार खाब, गाँव वाले देख जइहीं। तबो जान ल जीजा, तोहार इतना हमका याद लागत रहन ही, कबो आठ रोटी, कबो 10 रोटी खाई लेत रहे, तबो हमार पेटवा करोवत रहत रहनी। जान ल, तोहार इतना याद आवत रही हमका। काहे सड़ुआइन, पेटवा में चूहा उहा डाल ले रहू का? नाहीं जीजा, तोरे याद के मारा हमरे ऐसे होत रहन। अच्छा चला ठीक है, सड़ुआइन ही कहत ही। हाँ बतावा। काव करे बिना बुलाए आओ, ओका बतावा, ई सब तो सब चलत रहा था। बस जीजा, तोहका हम देखे ताई बोलाए रहे, देख ली ना, हमार जीव एकदम संतुष्ट होइ गवा। अरे काव सड़ुआइन, देखे बिना तू हमका बोलाऊ, हम काव का उम्मीद लगा के अपने घर से निकले, हम सरसों उजारत रहे, लेकिन जान ला तोहार फोन आइ गा, एक झटका में हम चला आए, ये बिना हम बहुत कुछ सोचा सड़ुआइन, जा हमार पूरा मूड खराब कर दू, जा हटा, हम जाते ही घरे अब। अरे जीजा, इतना गुस्सा काहे का? हम तोका मयाइत नहीं का? मयाइत तबे फोन लगाए हैं। अरे मया के एक तरीका होता, वो अलग तरीका होता, जस बोलू बस पूरा गड़बड़वाए दू। चला ठीक है, जा। बस चला जाता फिर। जा जीजा, अपने दीदी के चोरी से तोका इतना मयाई है, तबो चला जाता है। अरे यार, केहू देखात तो नहीं है। कामो नहीं भाई सार, अगर कौनो पकड़ ले तो बहुत मार खा दे, तो इससे बहुत डेरात है सबसे। चला ठीक है, निकल चलते हैं। कौन है रे? कौन है? मशरूम चोरी करे आए हैं? अरे नहीं काका, नहीं, नहीं, छोड़ दे। कौन है रे? अरे छोड़ दे। कौन है मशरूम चोरी करे आए? अरे, भाई रे, मार अरे, तोका पता रहत ना, जे होया ना, तोका पता होए, ताकत ना देखात है। आई गया देखात ना, 2 कुंटल मशरूम मार चोरी कैले। अरे, कुछ नहीं चोरी करे। गाँव वाले को हाथ लाग गया है। अरे, छोड़ दे, अरे, छोड़ दे। देखा भैया, बुढ़िया कहत रहे ना, चली गए नहाए, तो मशरूम चोरी करे, मार बेटवा, मार, अरे, मार, छोड़ दे। मार, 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 मार बेटवा। ए, बाबा, मार दे। मार बेटवा, मार बेटवा, कहाँ का? मार बेटवा, मार बेटवा। लिहाड़ा हो गया। मार बेटवा, मार। मार बेटवा। कहाँ का? अरे, अरे, भैया के यार। कौन है यार? ए, बेटवा, तू देखिए आया। तू देखिए आया, बेटवा। गिरा के बेटवा। अब महीना कहीं में तेरी जाकर क्या बेटवा, बाप रे। पकड़ ले बेटवा, पकड़ ले। अरे, यार, दादा। चला का अम्मा। बिटिया, हाँ। ई साइकिल के का देखात बा दुअरवा अपने? ई साइकिलिया लागत है सिद्धार्थ के पापा के है का? हमका तो हिंकरा जनात है, वह सीटिया होती ना, नई बे लगवाए रहे, नई सीटिया बा। अच्छा, आए होई, हाँ, नहीं के। अरे राम। अरे। बेटी, के का मारत है अरे बिटिया? उनका देखात नहीं, बाबू के, सिद्धार्थ के पापा के मारत अरे है। काहे मारता हूँ, घुरुक के देखात नहीं। अरे बुढ़ौना, ए अंधरा, मेहमान का मार देता। ए बूढ़ा, आई जाओ, आई जाओ बूढ़ा, आई जाओ बूढ़ा, कहाँ का हूँ? पकड़ ले, पकड़ ले, कहाँ का लिया होगा? अरे मेहमान, मार देना, लागते ना आगा मेहमान का, हमरे मार देस बुढ़ौना। का? आंधर हो गए का ताई? इनने मशरूम चोरी करे जा रहे हैं, पूछा मशरूम के है? मेहमान है, मशरूम कौन चोरी करे आया? हमारे पापा है, मशरूम चोरी करे नहीं आ रहे। का भैया, लाग तो ना है? ओन्ना वही नहीं। अरे हम आई, हम आई। अरे दामाद जी तो का हो, तो बताए क्या वो चाहिए? अरे मेहमान। अरे जब बतावे के मौका दे तब तो बताई, अब तो माल हम हुलाई लागे। अरे बुढ़वा कैसे मारे मेरे मेहमान का? ए, छोड़ दे, ये बतावा, छोड़ दे, ये बतावा, ये बिना बताए चताए घरे में आई गई हैं। अब निकलत रहे, हम जात रहे खाना खाए, बतावा इनके हम मारे, हम सोचे मशरूम चोरी करे वाले आए हैं। आधारू तो होगा तो कुछ उचित ही ना है, पर आज मशरूम चोरावे ये हमार मेहमान। आए? अम्मा जान ले, बोले के मौका नहीं दिया, इधर से ऐसे आवत रहे तो लड़ गया, तुरंत लागल मारे तो हुल के बाहर दिया हम। तेरे मेहमान, मारे यहाँ मेहमान है इनका। अच्छा ठीक है बूढ़ा, बूढ़ा, अच्छा बताओ, तू तीर के आई गऊ ना? तीर के तो आइन गए, लेकिन हमरे मेहमान का मारे, हमरे आगिन लागत ब्या। अच्छा, ठीक है। का लाग मेहमान भले है भैया। जा, जा, थोड़ा जा। हो तो बहुत मारते ए, लिहड़वा, मार। चलो, शांत हो, शांत हो। आधा रे। तू शांत हो, लिहड़वा। देख ला माई, फिर से मारत है। सुन पहले, सुन, दामाद देखा, हम जान ना पाए, दामाद के अपने मार दे, देखा कहूँ लागो दादा, दामाद अब आज के बाद हम हरदी तेल लगावा, हरदी तेल लगावा। हो जाए सब। हरदी तेल लगावा, दामाद हमारे, हरदी तेल लगावा। चुप रहा, बस करा, मार। मारे यार, तू घर बर्बाद करा देता। देखा जान लू, नहीं तो ये सब। इनका मेहमान और चोर नाची तई पर धमसा फारू का। भैया हरेन, गुरु अवधी कॉमेडी चैनल में भैया आप सबके बहुत बहुत स्वागत है भैया। भैया वीडियो पसंद आए भैया, चैनल का सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा भैया। बहुत मेहनत लागत भैया वीडियो बनावे में, जान ला आधर काना सब बनाए देत हैं वीडियो में। भैया वीडियो अच्छा लागे, जान ला प्यारा सा कमेंट जरूर देत जाए भैया। बहुत बहुत धन्यवाद।